रूपवा से भइनी कुरूपवा ए राजा, रहनी बड़ा क्यूट पहिले। तड़के बदन बाकी जाने न पइली, अइसन बेमारी बा धइले। राम जाने कहे लागी बाबू भइया लोग ना, तब्बा हमार बात कहानी खतम नाई होई, आप लोग से बतावे लागब, हैं। हमरे घर में राम जाने जीव का काल आवत है, जीव का काल। जब तक एक आध मनई मरिहैं नाहीं, तब तक राम जाने काल नहीं खतम है घर के, हैं। जब से एकरे के यहाँ आए हैं, यह गाँव में आए, ससुरारी में, तब से तो हमार जिंदगी नरक बन के हो रहि गा भइया बाबू लोग। काहे विश्वास नाहीं परी, एक जून ढंग से हम खाना नाहीं खाइत हैं। इन्हन के मारे एक तो करकच करत हैं, दुनिया काम करवइहैं, ऊपर से खाना खात दाए, हे भगवान, दुनिया का कथा, दुनिया का रामायण करिहैं जाने भगवान। बहुत बहुत जी हमार आजिर होइ बात है। आज जौन ललकी देखना है भतरा काटी है, वनहन कहत रही, "जिज्जी तू चला, हम अउते है निराव, जिज्जी तू चला, हम आवत है।" और लहसुन बुआ दिया भइया लोग, बीघा के बीघा हमरे भरोसे, हमही बुआई, हमही खुरपियाई, हमही उखरबो करिए। मने क्या हो जनी लपटियाग नाई करा ली कि ला दू चार ठे मजूर करा ली, एक एक बीघा लहसुन। हमार जीव नाई कचात भइया बाबू लोग, आपो लोग बताओ हैं। हम का मनई नाई होई, हम जानवर है, इनके सबके बुझात है। राम जाने कहत है, इहे जीव कहत है, ई बुढ़िंची कथिया दिदवा निकाल लिया, जानी बनवरिया बाटे, हाँ। अरे बनवरिया एक एक चीज फियकत रहा, ऐसे फियकत रहा कि लोग नाई पावत हैं, जाने भगवान। देखे गए रहा भइया लोग, विश्वास नाई करबो, देखे गए रहा, कहा तो तुम्हें हाई 90 प्रो मैक्स काइन कौन फोन रहा, ओका तुम्हें दिलवाइब टच वाली। आउ चला तोहरे खरते हाई लाई दी, शॉपिंग करा दी, साड़ी लाई दी। आज तक दहिजरो के पुतौ एक लत्ता नाई दीन है, उनका नाई आट हर जीव काटू के हैं। दुनिया के डेंग मारत रहेन दहिजरो के पूते हैं। अब एक लुगा, एक लिपस्टिक लाग दिन का करिया करिया फाट जाता है। स्कूल मर्दवे कहा थी ना कि धनी हो सावधान तोहरे नु बाटे, लेकिन अब एक लिपस्टिक लावे कह दी ना तो उनके पैसवे जर बुता जाई, रहबे नाई करी, आग लाग जाई। हाँ भइया लोग, 13 तारीख के हमरे हुए भतीजे के बियाह है। अब बिहान हम जात हई नैहरे, चाहे आज संझा के, आज जौन खुरपिया पाउब, खुरपिया पाउब, नाहीं तो ही स्वाहा हो, जवन कहा तवन करे है, जरा जा नहीं का। कहूँ नाते बातम जाए रहता नैहरे, शादी बियाह में उहूँ दो चार दिन पहिले नाहीं जाए मिलत, या घर में जस घर बाटे, राम जाने हमार जीव कचाए के बाटे जीव। हाँ, जीव बहुत आजिज होइ के बाटे ई बुढ़िया से, अपने मर्दा से। अरे हमार मर्दे इतना लायकदार होत ना तो हमें ई दुर्गत नाहीं झेले के पड़त है। लेकिन अपना माई दादा की इज्जत नाक बचा के रहा है, यह घर में सहत गहत है। हाँ, दू दू ठी लड़के हो गए, नाहीं तेकरे के यहाँ दहिजरा के पुतवा के यहाँ हम रही, तेकरे के यहाँ कवन सुख बाटे? कौनो सुख नाहीं बाटे, इहे एक्के सुख बा, दिनों रात लड़ो, दिनों रात लड़ो, दिनों रात काम करो, हाँ। हमार तो हम का करी, हमार मथवा गरम हो जाता, हैंग हो जाता। कबो कबो लागत है कि हमरा हाथन दो चार ठे मर्डर लिखा बा, मर्डर, हाँ, लेकिन बचाए दीथे, हाँ। बहुत हमार जीव आजिज होइ बाटे। ललकी देखनैया कहाँ रह गई माई लोग, हैं? आवा दे, उन्हों सबका भद्रा उतार ले, बहुत बौराई गई, उन्हों सब खा खा चर्बी आई गई, हैं? मने सुबेरे उठ के माजी सैती हम, हैं? ई नाई कहती बड़ी बड़कवा हुआ तो थोड़ा दूसर काम कर लिया, मजहू सैते, रोज माजी सैती है, नाई मासू सैती, हाथ में मेहंदी लागवा छूट जाए, गोरहर है ये, आ घुघटारो है, 12 हाथ के घुघुट करी है, बस जसवा के माई बनी रही है। आवे, आवे, जन का घुटू घुटू एकदम चीर फाड़ हारब। का हमारे जिज्जी बहरियन के का देखत है वो दादा? आई गयो, आई गयो, माई लो ना, कब्बे से गोरत है यहाँ। कहाँ थी बड़की जिज्जी, चलो हम आए थे, आधा आधा कोहा निराए भए ना बही, अब आगु प्राणी है माई हमार, हैं? बहुत बहुत बौराई गए तोहरे सब। छुच्छे हाथ आए है, वहाँ कत्थे से खुरपबू, हथवा से खुरपबू कि मुँहा से खुरपबू, हैं? अरे जिज्जी, भुलाए गए हमारे जिज्जी सौरी। अरे जब सौरी परुआवे के रहा तो कागर खेतवा में आए हो जा, घरा सौरी परुआ माई हमार, जाती नहीं घरा। अरे हमारी जिज्जी, सौरी नहीं परावे खातिर, तुमसे माफी मांगत खातिर दीदी, सॉरी, गलती होई गई, भुलाए गए, नहीं लायन। वहाँ खड़े खड़े पंचायत ना करे, हरे खुरपी लाही निरावत दोनों जनी बैठ के, हैं? अरे तोहरा से बस बलबलाई गए और कुछ नहीं। मैं हूँ बौहर पढ़ी लिखी, मैं सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बौहर पढ़ी लिखी, मैं सबको सबक सिखा दूंगी। अगर करोगे तीन पाँच तो 100 नंबर बुलवा दूंगी। अगर करोगे तीन पाँच तो 100 नंबर बुलवा दूंगी। मैं हूँ बौहर पढ़ी लिखी, मैं सबको सबक सिखा दूंगी। ये हमारे जिज्जी लहसुन हम जरे दे केतना घास बाटे, जिज्जी कहाँ घसिया जामल हो? तेल वाला लार का नाने घुघटार, हम पीएचडी करे है, हाँ? जौन हमसे पूछत है का हम कोर्स करे है, कुल चीजिया तुम्हें बताई, हाँ? और अपना भतारन से पूछा, अपना सास ससुर से पूछा, अपना जेठे से पूछा। अरे जब लहसुनवा बोए जात रहा, बोए कहन कि उहे दवलका पैरवा भुसिया डाल दिया, खरा डाल दिया, हैं? घास ना जामे, घास ना जामे, खुरपियावे ना पे, लेकिन नाही, तोहार जौन बूढ़ा टूढ़ा है, तोहार जेठऊ, तोहार भतारू है ना, हो सब मिलके मना करिन है। अब काहे ना आवत है दहिजरा के पुतवा, दहिजरा के पुतवा काहे ना आवत है निरावे? ई मोटकी भैंसिया के भरोसे छोड़े हैं सब जनिया, मेहरारून के किनारे कइ दी हैं। मेहरारू 12-12 बजे ही जब हम दो तीन कोहा निराए हो तो मेहरारू लो गई हैं। अतना इनके से मन बढ़ गए हैं दादा। हाँ? अरे ये हमार जिज्जी तो का हमरा सबके ऊपर भड़कत हो दादा, का निरावत माई है का भौरत माई है का जिज्जी, जवानी मेर दादा ही लफड़ा करे हो जा, हमारे जिज्जी गजब के हो। मने तोहर सथवा देती उल्टा सीधा हमरा सबके बोलती हैं। हाँ हमारे जिज्जी, जहाँ तू रहते हो हमरा सब ना एक का तुरंते दौड़े दौड़े पीछे आए थे जिज्जी, जवन काम लाग जाए तू काम करवावे मैं। जिज्जी कुल धोए धोए छोड़ाए देती। हाँ, तो कुछ चीजिया जानत है ना, तो चुपचाप मार के भौरा ओकर छुआरा को घर छुटक नाई चाहिए। हाँ, अब कौनो सवाल जवाब हमसे करू ना, बताए, अपना भतारिन से सवाल जवाब करू। हाँ, हमरे पीठ को चढ़ा बाटे और तुम आग ना लगा हमरे जीव में, न तो राम जाने अब पूरा लहसुन उल्ट ढारा उल्ट। हाँ, चुपचाप मार के अच्छे को छिरा ना जो। हाँ, ठीक है दादा, तुमसे किए बोली, तू तो वैसे बम्पर है वो। का कह रहे? फिर से बोलता, फिर से बोल, घुघटारी का कहे है हमें? और नहीं हमारे जिज्जी यह कहन है ना, जिज्जी हमारे सही बोलत ही, कौनो बतिया बोला नहीं ना हमारे जिज्जी। चलो, चलो जिज्जी, भौरा रहा दे, बात के बतंगन ना बनाओ।